हो चला राजा नैहर नौकरिया लगवाई देई, चला राजा नैहर नौकरिया लगवाई देई। हो चला राजा नैहर नौकरिया लगवाई देई। हो चला सैया नैहर नौकरिया लगवाई देई, चला राजा नैहर नौकरिया लगवाई देई। हमरे भैया के राजा 52 बिगहवा, 52 बिगहवा में चार हरवहवा। हमरे भैया के राजा 52 बिगहवा, 52 बिगहवा में चार हरवहवा। ओ हमरे भैया के सैया 52 बिगहवा, 52 बिगहवा में चार हरवहवा। एक हटाई राजा तोहके लगाई देई, एक हटाई राजा तोहके लगाई देई। हो एक हटाई राजा तोहके लगाई देई। हो चला सैया नैहर नौकरिया लगवाई देई, चला राजा नैहर नौकरिया लगवाई देई। जानत हू बहिनी, जेतने जे काम बूत करत है ना, ओतने बहिनी ओके उल्ट के भरा जात है। हाँ बहिनी, हम सही कहत हई। आ बहिनी भागा, एक ठो बात बताई तोहरे सबहिन से। आ बहिनी पूरा सीजन चला जात बाटे, आज तक बहिनी हम गाजर के हलुआ नाय बनन अब की सीजन में। जानू, रोज बहिनी एक एक ठे हमरे घरे नौटंकी न होत रहत है, काव बनाई। तो हम बहिनी गाजर मंगाइन अपने कलुआ से, हम कहेन आज चाहे जवन होई जाए, सूरज भगवान पूरब से पच्छू उई जाए, लेकिन आज हम गाजर के हलुआ बनाई के और खाई के रहब बहिनी। बतावा बहिनी, कौनो बेजा करत हई? हाँ बहिनी, ठंडी का सीजन हुए और सीजन में बहिनी गाजर मिलत है, और बहिनी यही सीजन में चाहे जवन बहिनी खाए पीला कुल हजम होत है। तो हम कहन बहिनी लावा आज बनाइन डारी हम। बहिनी आपो लोग का खाए के हुए तो कमेंट में बताई दइहैं, आपो लोग ताई देखा ढेर सारा बनाई डारे है हम। हम जानते हैं हमरे दीदी बहिनी हरे सब खइहैं, सबका पसंद बा गाजर के हलुआ। और बहिनी जाना तू 5 किलो दूध बहिनी डारेन है औटाई के बहिनी, और बढ़िया बनी काजू बादाम इलायची कुल मेवा मिश्री कुल डाल के बढ़िया बनाए है बहिनी। औ बहिनी, हमरे बूढ़ा जवन है भतार काटव, वे काव कही, जब हमार छोटकी देवरान आया है कही, बहिनी बड़े बड़ मनई घर के बिटिया आवत बा, ओकरे चारों खंड में हम देख डारेन, कहूँ एक्कौ धुर माटी कहूँ नाय न लीपे पोते का। बहुत बड़ा आदमी घर के पतोह लावत है अब की। ए बहिनी, बड़ा आदमी घर के के कहे? एतनी बड़ा आदमी है कि गौना में एक ठी देवरान जेठान का धोती ना आए आटी। जानू, न एक ठी अंखा, न एक ठी पंखा का, एक ठी बेडल्ली, और वो चार मनई बहिनी बैठ के हुमुक दे तो पर्र से फाटी जाए। और एक ठी बक्सल्ली, वह बहिनी बड़ा आदमी घर के बिटिया लेके आई है। बतावा बहिनी, हम जेठान रहेन है, हमरे दू चार ठो लड़के बच्चे हैं, ना हमका एक्को बित्ता आए, और ना बहिनी हमरे लड़कन बच्चन का एक्को बित्ता आए। इहे तो इतनी बड़ा आदमी है। और काने में बहिनी एक ठी झीन के बहिनी किल्ली ऐसे लवांग ऐसे पहन ले रही हैं, जानू, इहे लेके आए रही हो गौने में बहिनी। आप सबसे बताई दियत है, जान ले जे हमार देवरान केतने बड़ा मनई घर के हुए। बहिनी, कत्था का सहूर नाई ना। अब यही सीजन बा बहिनी, न ठीक से साग धोइहैं, न ठीक से पात धोइहैं। सब्जी बहिनी वैसे माटी कूटी लगाए के आलू भालू काट के बहिनी वही नीचे धई दइहैं। इहो न कहिहैं ला थरिया में धई देई। बहिनी वैसे एक दाईं एक लोटरी पानी डाल के हुलुल हुलुल कइके बहिनी धोई लेइहैं, अब वैसे छौंक भूज दइहैं। जानू, न हाथ ढंग से धोइहैं बहिनी और न कुछ। चाहे नाक छुई के बनवे बहिनी और चाहे जौन छुई के बनवे। अब समझी ले जे का बतौबे करी कुल खोल के। वह सब बहिनी गचर गचर डाल लेत हैं। अब बहिनी दाल बनाई दइहैं, जैसे लागत वही चढ़ी बैठी हैं बहिनी, माठा मार डारे हैं। देख ले तो बहिनी घिन लागी जाए, जौन मेर दाल वाल बनाए के धई देत ही। और ना सोझे बोले के सहूर बा बहिनी, और ना उठे बैठे के सहूर बा। सारा दिन बहिनी परपंच करत रहत है, सारा दिन। बस कौनो चीज कह दे बनवे के नीक नेउर, कहिहैं हमरे अउबे ना आए करत, और जो कबो अँखियन देखे हो तो आए तोहरे कैसे? अब बहिनी, हम आज तक अपने बूढ़ा बुढ़ऊ के केहू का बहिनी घर के इतना पलवार हैं, केहू का कुट्ट जबान बहिनी हम सवाल जवाब नाई किहन आज तक। अवे गौने औते बूढ़ा के, बुढ़ऊ के, केहू के बहिनी एक गति नाई बाकी लगाए हैं। अब नहीं, नीक पतोहिया मानी जानी पतोहिया भाई बहिनी, और हाँ, सबसे बेकार भय है। बेकार काहे न रही, जवन जे कहत बहिनी गुटुर गुटुर सुन लेई थे। अपने काम से काम, अपने राम से राम। आ जनबे करत बहिनी, हमका चाई चुगलाई आवत ना। जानू बहिनी, अब उनके गौने औते बहिनी मालूम चली गवन का बूढ़ा के हमरे केतना थान गहना बाटे। हमका बहिनी 20 बरस आवत जात होई कि हमका आज तक नाई मालूम है कि कै थान गहना हमरे बूढ़ा बुढ़ऊ का बा, कै बिस्सा खेत बा। ई पाँच पाँच छह छह ठो सब ननदई लोग हैं हमरे। हम केहू के घर के दुआर के बारे में नाहीं जाने कि के के देवरान जेठान कैसी हैं, कैसा ना। अब बहिनी, 6 महीना के अंदर बहिनी पूरे ननदियौरे बहिनी पता लगाए ली, केकरे काव बा, केकरे काव नाई, केकरे घर में काव होत बा, केकरे घर में काव नाई, केकर सास पगलेट बा, केकर जेठान देवरान पगलेट बा। चला बहिनी, उ कुल बात छोड़ा, अब बाद में कहियो बताउब। अब बहिनी गाजर के हलवा बहिनी देखा मस्त के बनवत है। बहिनी जाना तू, बूढ़ा से कहन कि अम्मा हो, तंची एक आध 2 किलो बहिनी गाजर मंगाई दिया तू, और एक आध 2 लीटर दूध मंगाई दिया तू, तंची काजू बादाम मंगाई दिया तू, बढ़िया बढ़िया कुल डाई के हम जौन बाटे गाजर के हलवा बनाई डाई, सब खाई लिया थे। काव कही कि बहिनी गाजर के हलवा हमरे हियाँ केउ सूंघत ना है, खाए के तो बतिये दूर बा। आज बनवत हई, आज जब केउ जनी नेपाए आई तो यही पलटवा पलटवा धरब सबका, हम बताई देत हई। बड़की जिज्जी सही कहत हऊ, करे की दाई केउ ना है, और खाए की दाई सब कटोरा ले ले पहुँच जाइए भिखमंगी नियन की ना। ए भौजी, जानत है, देखा हम तोरे सबके साथे लाग लपटियान है बहिनी, हमका तंची सहेगत के दई दिहू बच्ची। और जौन बाटे हमार, जाना सबसे फेवरेट हुए हमार गाजर का हलवा। हमका बहुत नीक लागत है भौजी, तोहरे सबके हथवा के कौनो चीजिया बनाई दिया तू। बहिनी तुमका तो दियाबे करब, काहे तू घबराती हो? काव बनवत हऊ दखिनाही भौजी, गम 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 हमरे ने कुनवा महलत बा। अब बहिनी हम अपने घरे खाना बनवत रहे, अब बहिनी हुआँ तक, हुआँ तक बहिनी गम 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 करत बा। हाँ? देखू बहिनी, गाँव बसा ना है, लुटेरे पहिले फाटी पड़े। अरे अम्मा का बनवत है, तुमसे कहन कि गजरिया वजरिया मंगा ले, तंची हलुआ बनाई डारी आज, तो तू कहू कि तोहरे के हलुआ खाबे ना करते, तो हम अपने कलुआ से दई के पैसा रुपया हम कहन जौन बा भैया जाए लेके आओ और बनाई, तब गाजर मंगाइन, ओका धोइन सफाइन, कद्दूकस केहन, फिर बैठ के बनवत ही आई बहिनी। तू का का पूछत हऊ बूढ़ा, तो खाबे ना करत, तू के सुंघबे ना करत तोहरे। अरे भौजी हे, मुफ्त मिलल का तंची, सहेगत के बनाए हऊ ना, अच्छा भाई बहिनी का काम ये है बनावा। सहेगत के तो देखात बाटे पूरी करहिया बुचकी बाटे हलुआ से। अब बहिनी ना दियाबे तुमका, तो हमरे सबका अपन पेट झरवावे के बाटे। हाँ बहिनी, टोना टपारे लाग जाए बहिनी भोगे के। देखू बहिनी, कौनो चीज जो कहा हमरे सबही चुप्पे चोरी बनाई के खाए ली तो बहिनी बदा नाय होत है। जानू, सब सूंघत सूंघत पहुँच जाइए कुकुरियन की नाय। हाँ? बहिनी पता ना केत्ता जबर इनके सबके नेकुना होई गवा कि इनके सबके नेकुना तक पहुँच जात है। अब बहिनी हम दरिया बैठी है, हमरे नेकुना तक ना महका। सबका तो बहिनी दई दियाबे, लेकिन हमरे बूढ़ा खाबे नाय करती, तो उनका काव दियाबे, उनके तो उल्टी होई जाए, देख लेंगे तो। अरे नाही रे दखिनाही, ऐसा ना करे। अरे हम कौनो कार्य में रहेन है, हम बहुत टेंस रहेन, टेंस। यही नाते हमरे मुँह से निकल गया रे दखिनाही। अब बहिनी बड़ा महकत बा गम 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 गम, लागत बा कि बड़ा टेस्टी बा। बहिनी हम मजाकवा कइ देई तो हमरे दखिनाही गुस्साई जात है। हम मजाक में कइ देन बहिनी कि ना मंगाऊ। अब बहिनी ले देखती हो केतना गुस्सी पड़ गया हमरे ऊपर। हाँ बूढ़ा, तोहरी केतना चतुर हम थोड़ा हई, जैसे नाकी के लगे पहुँचा तैसे नेपाए पहुँच गई सब जनी, सूंघत सूंघत। और जब मंगावे ताई कहे ना तब पैसा के मारा देश के छछंद बताई है कि पैसा खत्म हो जाए। ना खत्म करा बूढ़ा, जब जाए लागू तो टोंगे गठिया के ले जाओ, जय रुपया बचाओ कुल। हाँ बहिनी, हमरे घर का ये रीत बा, मंगावे के ताई केउ ना आए ना, अब खाए के दाई सब आई जात सूंघत सूंघत। नहीं है जाला कि जीव तो जल जात बा, लेकिन का करबे करी। अब न दिया तो बहिनी पेट पाट झरे लागे सबके, तब कौन उ होए। अब बहिनी जाना थू, ई चटकिलिया भतार काटी, बज्जट नहीं बा बहिनी, बज्जट नहीं। अब बहिनी एकदम हम फरा कढ़ी बनाए रहन डुबकी। अब बहिनी हमार कलुआ खात रहा है, भतार काटो पहुँच गई नेपाए। अब बहिनी होई गया खत्म, दे पाए ना। अरे बहिनी हमरे कलुआ के होब जाब लाग गए। हाँ बहिनी, तब जाए के बहिनी 12,000 रुपया लाग है, तब जाए कैसे कैसे हमार कलुआ उठ के ठाड़ बा है। जानो इतनी बड़ी तो नहीं है बहिनी है। बहिनी इनके घरे पहुँच जा तो समनवा के चिजवा बहिनी ये सब लुकवाई लेई है पीछे में कि तुमसे हम काव बताई, ये सब हरामी नहीं है। कानो कान बहिनी देखी ना सब तू काव ये करती रही है, काव खाती रही, काव पियत रही, काव बनावा। हे भौजी हे, तोहरे हथवा के कौनो चिजिया बनवत हुए से गम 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 गमकात है पूरे गौवा भरे मा, टोलवा भरे मा, कि जान ला पूरे गाँव ऊपर मेहरारू के बने ना सकत तोहरी के से खाना, एका जान ला कौनो चीज। हमरे का दिन है फुहरा, उनके तो कौनो चीज के बहिनी सहूरे ना, ना का बनाई है। देखो बहिनी, कैसा पानी से मारत बाई, भतार काटी। अरे बड़ी सफल ही, बड़ी सफल ही। आई है सफला, सफला है हमसे मीठ मीठ। बहिनी आपन भौजाई बनाए, तो तरे तरे डाई ले जइहें, गपत तक लइहें बहिनी। क्या सांस ढका ना ला सकत, काव बना रहा, कैसे बना रहा। हाँ भौजी, देखा कटोरवा ले ले है और तोरे बूढ़ा के दे दिए है। ला बहिनी, थोड़ा थोड़ा दे, खाए के पानी पी ले बहिनी, चली अपन कार्य दे। ला रे दखिनाही, ला, ला घुपटाई, दे, दे कटोरवा ले है। ला खाई ले, हमहू पानी वानी पी ले और जाई तंची खेते घूमी आई। हाँ, ना तो कोनो भतार काटी पता लागे, ला हिसाई उखाड़ ले जाए। तो वो तो देखे जाए परे जरूरी बा। ला खाए के पानी धानी पी ले, तब जाई वही लगते रे। हाँ बहिनी, अब बहिनी बहुत मना कहत बा, भूख लाग बाटे, संझा के टाइम होई गे बाटे, कुछ खाई पी ले तो। देखू बहिनी, बनत देर नाई भय, कटोरा ले ले दुनो जनी पहुँच गई बैठ के। अब पता ना कहाँ बहिनी भल कटोरवा पाई गई। बहिनी कटोरवा वही तोरे भीतर में से रसोई में से गन उठाए लाइन लग सनी, कटोरवा लावत केतना टाइम लागत है। हम कहें तो सब उठबू बहिनी, परेशानी होए बैठी हुई इत्मीनान से, तो खुदे ले लिया, अपनो ले लिहन और देखा बड़की माई दे दिहन। देर ना करे घुघटाही, लाओ, लाओ जल्दी से, दे, लाओ दो दो तीन तीन कलछुल दे दे, खाई ले।